हाँ रानी, का कहत हऊ? हाँ राजा, जवन दवाई दे रहा है, ओसे तनको आराम भई ना बा। अरे रानी, तू तो हरदम हम्मे परेशान करे रहा, तू जब देखा तब राजा हई हम। आय? अरे तो पेट पिरात बा रानी, दवाई हम दिवाए देब ना, अइसन बात ना बाटे। नहीं राजा, तनको आराम नाहीं बा, लेहे आया। तू का बात बा बतइबू? अरे हम मिले आइब यार रानी, तू काहे इतना घबरात हऊ? हे राजा, हमार मनवा अनरसा खाए के कहता। धनिया साथ दे, 1 किलो अनरसा लेहे आए ललका। का कहत हऊ? अब ले कहत रहू कि अथुआ खाए के मन कहत बा, अब कहत हऊ अनरसा खाबू। ये तोहे पेट पिरात बाटे। जा रानी, अब ले कहत हऊ दवाई खाबे, अब कहत हऊ अनरसा खाबे। आज हमार करेजा लेत आया, तब तोहे चुम्मा देब। तोहार मन बने खाए ला, लेकिन एक बात जान ला, अगर पेट और गड़बड़ाई फिर त हम्मे जिन कहू। ठीक बा? हेलो, हेलो, केसे बतिया लग फुकौना? बहुत हरामी है के। हम जौन नौकरी ना करब। रानी ना समझ में आवत बा तोहे अब्बे ना। अरे रजवा। का है? ते टोला का फोन लगाओ, ये कहाँ से बैठे बे? का भाई बतइबे? ते कहाँ से बैठे, पहले तो ई बता, ते कौन बतिया अरे यार, रानी से बतियावत रहे, तू ये कहाँ चल, चल। कौन रानी? अकई रानी? अरे यार, अकई रानी कौन यार? नहीं अरे तो बात अपने रानी से बतियावत है। मैं कौन फंसाया हो थे बतिया थे। नहीं यार, का है बताओ, का करे आए हैं? महारानी बहुत तेज पेट पिरात, मरे वाली है इन्होंने। अरे तो रानी के पेट पिरात बाटे, दवाई वाई दिवाए दे ना। तो हम दिवाए, कितना दिवाई बे? अरे दिवा। महाराजा इतना है ना। अरे ना समझ में आवत, तय कहाँ टपक आए हैं? हम अथुआ थोड़ू है। मजा मारबा तू, दवाई करवाई हम। अरे हम मजा मारत हई? नहीं, अरे हम आ जाई। तू हमें बतियावे देबे कि ना? परेशान करे। तू बतिया, अब हम रानी जाके बताई। रानी तू का बतइबे यार? हम रानी से खुदे बतियावत हई। अब हम जाके रानी बताई। तू हमें बतियावत जाना। तू बतिया भले से, हम रानी जाके बता देबे। जा तू बता दे, जा। अच्छा, जाओ यहाँ से, हम राजा, राजा, सुना, एक चीज में बताई। हाँ, बतावा। जवन तू ऐसे बतिया दिया, हाँ। एकरे को बहन नहीं। हाँ, इन का करबे? नंबर हमारे देता राजू। अरे यार, तोहे नंबरवा मिल गया। अकेले है यार, समझा कर यार राजा। अरे ससुरा, तो हमार राजा है ना, समझा करा कुछ बजा अरे हम समझा थे, हमार मंत्री है, जो तोके मिल जाए, जो। पक्का नहीं? पक्का मिली अच्छा, अब एकदम। आएगा, अब आएगा। हाँ? अब आएगा नंबर। अरे आवत है, हम देत है तोके। कब्बे से हेलो हेलो करके कैसे बतियात रहे? अरे, का कहत हऊ? हेलो, हेलो, हो, हाँ, तो जा, रखत हई। और ये कहत हई, आज से ढोल चाबरी आए बड्डो पे, और अनरसो ले आ। ठीक बा, ठीक बा। पता न कैसन गोड़ पिराता। ए मंतरी, तनी तक गोड़वा दबाई दे। ठीक बा, दबा दे। हला मातल में क्या और यहाँ रख देता? ठीक बा। अरे राम रे। आराम होता? हाँ। अरे रानी, इतना कोमल देह हम कभो ना छुए रहे। का मंत्री, अब ये कुल निहरबा? मनई नहीं दबावा कर दे से। बड़ी मजा आवत मंत्री। आहा, रजगुपरा दाबा मंत्री। आहा, हाँ, हाँ, उही, उही। आहा, आहा। अरे रानी, तार जंघिया बहुत मोट हौ। हे मंत्री, मनई के नहीं दबावा, देखत है तार हाथ इधर उधर जाता। ठीक बा रानी, जहाँ जहाँ कहबू उहीं दबाई। हे रानी, रजगुपरा दबाई दे क्या? देखा मंत्री, तहार हाथ बहुत दाकता, अब ऐसे आगे आवे न पावे, बचाए रहे। ए रानी, तू हमसे दबावत हऊ, राजा देखे शंका न करे। राजा घंट करिहे, शंका करे की बात करते हैं। दबाओ मनई मती। अरे, ए मंत्री, बहुत तेज खजुआत, तनी उठावा लुगवा। कहाँ? लुगवा उठावा। आहा, खजुआवा मंत्री, खजुआवा। आहा। अरे रानी, अब मत खजुआवा, नहीं तो हमरा खजुआ के मन कर दे। अरे राम रे, आहा। अरे, का रानी? मंतरिये रह गया, जा खजुआ बिना। खजुआवत त हई, और कुछ करे है का? तू हम्मे गलत कहत है, अपनो कहाँ रहा हम जानित है। करियई रड़वा अगरबत्ती के लगे सावत हम ना जानित का, हम्मे कुल पता चलत है। अरे हमार रानी, काहे कितनी जल्दी गरम होइ जात तू रानी? दबावा मंत्री तू। ए रानी, ए रानी, देखा हम्मे राजा धमकावत है। अरे। ना हे रानी, कुछ ना कहे हम। मिले आइब यार रानी, तू काहे इतना घबरात हऊ? जानू, हमार बात सुना जानू। अरे दिखाबे नाहीं करत। हे मैदान में खड़ी है। रुका, आवत है, रुका। कुल सारे हरियर हग नाहीं है। कहाँ जाई? ई का देखी? ई सही बात। आवा रानी, आवा रानी। अरे, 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 अरे।